गया? मांगत रहे। अरे मांगत रहत, हमें का मालूम कि एक दिन तू खाना न पउबा, तोहार बीपी इतना हाई होइ जाए, तू जाए जौने अनब सनब बकबा। हमें मनइया बताए रहा ना कि अगर फरसा के बेंटे पे बैठ के पूजा करब त बहुत सफल होई। जय निमियावा महादेव, जय निमियावा महादेव, जय निमियावा महादेव। ई डैनिया कुलटनिया हमार हर समस्या हल कर लेतई। ई निमियावा महावीर, हे निमियावा महावीर, हमार समस्या हल कर दे। ई केलवा महादेव, ई अमृतवा महादेव, ई इमलिया महादेव, हमार कुल ग्रह दूर कर दे। ई निमिया महादेव, अमृतवा महादेव, सरसोईया महादेव, ई हमार पूरा रोग दोग दूर कर ले। ई मरचवा महादेव खाकित कर दे हमार, उ कलटुनिया मर जाए, कलटुनिया हम पर सवार हो जाता है। ए कलटुआ महाराज, कहाँ हमें तू दे दू, हमारा दुख ग्रह शांति करा, शांति करा। ए अनरवा महादेव, हे अमवा महादेव, तू का करे बिना बोलाए रहू हमें? हेठवा महादेव, हे बिस्कुटवा महादेव, कुल हमरे पेट में ऐसे समाई जाए। हे महादेव, रक्षा हमारो कइ देते। इमली ये बताई दे। अरे हे, हे। अरे का बा चाचा? अरे वो जौन है, पगलाई गए का? अरे के पगलाई गए बाबा? वो निमी पेड़वा लगा ने? हाँ। बबुरे के जाए, नीमी के जाए, दकाव, दकाव, कहा थन डैनिया मर जाए, दकाव, दकाव, कुछ समझ पगलाई गए। अरे हमरे कहा थन का? हाँ, वही मार जाए, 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 ओम, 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 बहुत मंतर हमें समझे ना पगलाई गए, हमके काव मनावत बाटे। तू जाके देखा भैया, मैं समझ अरे भूता इतना आई गया हन का? अरे चली भैया, अरे कहाँ है इन हो? ई पपितवा महादेव की जय हो, ए पपितवा महादेव। ई आए, आए, ई का करत है हो? ए पपितवा महादेव। तू पगला गया है का जवन हो एकदम से? अरे, हे, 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 सुनत है? तो भुताई गया है का? अरे, तू क्या करत है भैया? पूरा गांव बेइज्जती करवावत है तू। ई काव कहत है, अमृतवा महादेव भूत प्रेत पढ़त है या? मांगत रहे। ए, मांगत रहत, हमें का मालूम कि एक दिन तू खाना न पउबा, तोहार बीपी इतना हाई हो जाए, तू जाए जौने अनब सनब बकबा। कहो यार, तोहरे रचको लाज शरम बा कि नहीं? तू एकदम बेइज्जती कराई के रख देत है जवन हो गाँव भर। कम से कम इतना ख्याल कियो तो अब खाना पीना मांगे देत हो, चला। सच गया है, ऐसन पहाड़े की नहीं है और बैठा है भूत ना बाज पड़े। चला खाना पीना खा तू तो, तोसे हम एकदम उबियाई गई है, दिमाग खराब कर रख दी।